बहारों फूल बरसाओ, तेरा महबूब आया है। और सुना, एक दिन भर में तीन दाईं पिए, तोहार ब्लड जौन है ना, काम बराबर नहीं करता है, ई तोहार ब्लड फ्री कइ दे दवाई। ठीक है। तीन ढक्कन मारा। सबेरे से काम करत करत एको मिनट क छुट्टी ना मिलत है हमका। अकेले जिए इतना काल है हमरे। सबेरे से काम करत ही, दुपहरिया में इहो ना हो कि तनिक आराम कइ ली। कामे करत के जूनी फोन आवत है, का जनी के मया आ जात है। तनिक कामो करत पहाड़ कइ दी है, बैठी रहत तो ना फोन आए एको। हेलो। हाँ, हेलो। हाँ, का भाई? कहती हमका तो बहुत पसंद या। पसंद ही कब तू हमका देख्या? बताए, अवजिया बहुत प्यारी है। अवजिया नहीं प्यारी है, बताया हुआ तू। के बोलत हा? सही में एकदम अवजिया एकदम कोयल जैसी लागत है। के बोलत हा भैया? हम तो आशिक बोलते। आशिक नहीं, पाशिक बोलता। का तू हमार कौनो रिश्तेदार है का? रिश्तेदार ना होए। तो? बनाए ला, अगर बतलाबू तबे जान पहचान बढ़े। नाही, हमार तू रिश्तेदार ना हो, तोसे हम जान पहचान बढ़उबे। जब तक बतलाबू ना, तब तक कहाँ जान पहचान बढ़े, बतावा? हे देखा, एक काम करा, फोन रख दे ना, ये भाई हम बहुत मारब, बताई देत ही। तो रिश्ता ना चलावे चाहती? नाही, रिश्ता उस्ता, फोन रखा। चलाए ला। कुछ ना, फोन रखा। का जानी कहाँ का आया है, कसे कौनो काम धंधा ना रहता है। काम करत जूनी बड़ा यहाँ प्यार करे वाला बना है। अब के आटे फोन करे लाग, कामेन के जूनी इनके सब एक टाइम होत है। हेलो। काहे फोनवा काट दे दिया हो? के आए हा भैया, तू मारे हा परेशान कइ के धई दे हा। बताए तो हम तोका बहुत पसंद करी थी। पसंद नहीं सब करत है तू। हम तोसे बहुत प्यार करी थी, इतना काहे तेज तेज बोलती है? हे देखा, ज्यादा अब हे परेशान करबे ना, पुलिस के लगे नंबर दे देता है, ठीक है ना? जौन वही छटाई करिए तो होश ठिकाने आई जाए। ऐसा हम तोका का गलत बोले जो हम पुलिस के नंबर दे जाती है? का करे हमका परेशान करता फोनवा कइ के? काहे परेशान होती है? आराम से बात करा ना। तोहार सारा प्यार के भूत हम उतरवाई देबे। हम तोसे इतना प्यार करते तो हमका पुलिस से मार खवाबू? अरे भैया, हम शादीशुदा ही, हमार पति है। तो का, बस प्यार की जिसको बीमारी लगती है, उसको दो बच्चों की माँ भी कुंवारी लगती है। ऐसे बोलबे ना, पुलिस के हवाले कइ देब तोहार नंबर ना, तो दिन रात के दुइ डंडा पउबे उठत बैठत ना, तो होश ठिकाने आई जाई। तो पुलिस थानवा में अबू हमका देखे? का करे हम तोका देखे हुए, तू का वह हमार जौन तोका देखे हुए? तो तोका हमसे बहुत प्यार करी थी। प्यार करत रहा तू ऐसे, हम शादीशुदा ही, ठीक है ना? और आज के बाद फोन आवे के ना चाहिए, बताई देत ही। हम रोज करब। कैसे करब्या? करब। ठीक है, करब, उठौबे ना करब। आज के बाद फोन आवे, रखा फोन। इतना देरी से परेशान कइ के था, जब से काम करे तब से इनके लगातार फोन आवत है। चलत ही बाबू से बताई थी आज, उन्हीं कुछ करिहें। हे बाबू। हाँ, का बा दुलहिन? का जनी कौन था जरा नाती हमका फोन करके बहुत परेशान करता है। कहा था हम तोसे प्यार करी थी, हमका तोसे शादी करे का, तोरे साथ जिंदगी बितावे का, हमका ये सब बरबरात रहत हैं। तो एक बात बताई दुलहिन। हाँ। गरियाऊ नहीं हो का? का करी, का गरियाई अब उनका दहिजरू नाती ना का? मानता, नालायक एकदम बेशर्मा है काऊ? हाँ। तो एक काम करा ना, ऐसा कर तू ना, धीरे से ऐसे फोन लगाओ तू, अपना जो अपने प्रेम में फंसा के कह दे, "तू कहाँ बाट्या? आवा बोल राजा, ऐसे तोसे मिले चाहत है।" ऐसे ऐसे कह के बहाना ना बट्टी के बढ़ा ले तू, ऐसे काट दे तोका काट से, ठीक है? नहीं बाबू, ठीक ना है। तो फिर का की हम ठीक तो है? कहा था ही, चला वही पुलिस कंप्लेन कर दी जाए। पुलिस चौकी में जानती है दुल्हन, अबे चलबे ना, गाँव देश वाले का कहिए जानती है। अबे चलिए कहीं देखा, ई कहाँ जाता बुढ़ौना तो पतो लिया जाता, हुआँ लिखा पढ़ी होए, चार ठे पुलिस आई है दुआरे, चारू कारी बगल वाले जुट जाइए ना, बेइज्जती होए कि केहू सन का दुल्हनिया बतलात है, कहीं हमार पतोहिया बतलात, सब ज्यादा बुराई होए दुल्हन। हम जौन कहते उ राय से ज्यादा अच्छा है, केहू जाने, केहू जाने न पाए, ठीक है? हम ही जौन ता उनका बुला लिया, तो छोटका देवरवा अंकुशवा है और ई सेकवा है, हाँ। इसे बुला लेता तीनों जने के ना, चले जौन ता चुप मार के से फोन के बुला ले, तो इसे तुरंत अब बता दे, खूब प्रेम मीठी मीठी बात करूँ, ठीक है? भैया तो जान फंस जा, सोचे कि सही में हम कमा दिया। ना? हाँ, सही कहा था हाँ, बाबू। मैं आता, और वही बुला ले तू कतो ऐसी जगह, तो वही चली पूछ दे और करना, एकदम से ऑर्डर फोन करब बंद कर देते एकदम। चला ठीक है बाबू, तोहरन कहे पर हम लगावत ही लेकिन हाँ, ठीक है। कोनो बात नहीं, चला हमसे तैयार रहबू, लुका रहा, टेंशन जी लियो। ठीक है। बात आप तू अकेले बतलाऊ तो जब बोलाऊ, धीरे से हल्ला मारबू तो थोड़े आए जा। ठीक है बाबू। काट दे उनका जैसे। हाँ, कहाँ बोलाई फिर बाबू? अब चाहे मंदिर के कह के बोला लिया, और चाहे कटहरवा कह के बोला लिया, जाओ छसवा बा, वही लुकान रहबे, यहाँ चार ठे मनई आ जइहैं, बचा लिए कि तो मारा पीटत रहा, मंदिर में बहुत जने आवत जात ले, वो केहू देखे ना पाए, काजे सरकार जो खुनाई होई जाए। हाँ, सही कहत हा बाबू, फिर ही कटहरवा के लगे बोला ली का? हाँ, वही चला और चलता जो बुलावा, फोन करके कह दे वही आवा, और कह दे ऐसे 15-20 मिनट में आ जा, कह दे हमहू तोसे प्यार करी थी, करेजा कहाँ बाटे, आ जा जल्दी ही मिल ले। ठीक है? ठीक है बाबू, लगा ली। जा। अरे, उठाइए ना। फोन आवता। यार, एक रॉन्ग नंबर वाली। हेलो। हाँ, रॉन्ग नंबर। हाँ। हम तोसे बहुत प्यार करी थी, हमका तोसे मिले का है। कब से कहो करेजा, कब से प्यार करे लागो? अरे, जब से तू फोनवा करे लागे, तोहार बतिये सुन के हमका प्यार होइ गवा। का तो तू तो मरवा दे, पुलिस का नंबर दे देबे। अरे नाही, ऐसा कुछ ना करबे, तू मिले चला आवा। चला ठीक है, मिले आई। हाँ, यही कटहरवा के लगा आया। कहाँ पे आवेगा? यही कटहरवा के लगा बगीवा में। अच्छा, कौन गाँव से तू बोलत या? हम दिलपुर गाँव से बोलत ही। दिलपुर? हाँ। ये तो हमरे घर से 2 किलोमीटर आगे है क्या? हाँ, ज्यादा दूरी ना, ना तबे कहत ही चला आवा। चला ठीक है, हम आवत है, तुरंत आवत है। कहाँ मिलबो? यही बगीवा में जौन बाटे कटहरवा के पेड़वा। चला ठीक है, आओ फिर थोड़ा लिपस्टिक उपिस्टिक ज्यादा लगा लो, ठीक है? ठीक है। ठीक है, पहुँचा, हम आवत है। ठीक है, आवा। ठीक है। अब अकेल जाब ना, ठीक है। चल पहले दोस्तों के लिया ली, ओकरे बाद चली। हे बाबू, हे बाबू। हाँ दुल्हन, बोलो। फोनो करके बोला ली, नहीं चला? बोला ली, हाँ? हाँ। एक काम करता हूँ। हाँ। हम कुबरिया ले आओ तो। लावत ही, लावत। कुबरिया ही मारे बस। अब तुम अपने देवरन को बोला ले, तू लोग। देवरन को बोला ले। ये दो तीन चार दिन हो ना, अकेले रहो, मान ला तगड़ा होए, अगर मान ला न जीत पाई तो का क्यों होए? हाँ, सही कहत हा बाबू, बोला ली। हाँ, बोला ले, का दूसरे साथे रहा, का करी? भैया कहाँ गया अंकुश? आवा दुइनो जने। का भा बाबू? चल, आज नहीं जोटा, तोरे भौजी पता नहीं क्यों परेशान करता है, फोन नंबर लगा, रॉन्ग नंबर से फोन है, फोन बार बार, रात में बेचारी जोटा परेशान है, दिन में कपड़ा धोती है, खाना बनाती है, फोन है, फोन ससुर पता नहीं कौन ठेले बा। अरे बाबू, एको दिन तो बताओ ना है भाई ने। अरे अब भाई बताओ तेरी है, तो कह जाए, आज नहीं जाए, और खुराई काजे से कह दिन जाए। चलो बाबू। ये दोबारा भूल जाए, केहू के साथे जोटा ऐसे जोटा गलत प्रयोग ना करे, केहू बिटिया बहनी के साथे फोन लगा, टन, हम हेलो चाल, हेलो चाल, ये अच्छा ना लागत ना। चला, चला, चला हो भौजी। चला। चल रोहिया, तहिन आगे चल, जहाँ बोलाए हो चल, आगे आगे तहिन के देखत रहे, नहीं हम कभी अगवा चला चल ना, जो भाग गए सरवा। हाँ, चला बाबू, चल तही। चल। भौजी, अगवा चला, देखत रहू। हाँ, देखत ही, चला, चला। ओका इशारा कइके बोलाऊ आज। कि यार, हे भाईकरा। बोला। कहते यार कि लड़की हमका बुलाए रही मिले के बिना, तो चला गया मिले। चली फिर? हाँ, ये बस ये 2 किलोमीटर रहा। लड़की अटे? अब पता ना, अब चले के बादे पता लागे। हमका रॉन्ग नंबर पे 2-4 दिन बात करे है, सेट होइ गया है बहुत। कौनो का सहेली वहेली हुए, चली फिर? नहीं, अब पता ना है, चला हुआँ पहले देखा जाए कैसे यहाँ, ओकरे बाद सेट करवाए दे। तब फिर हमका लिया काहे चलता, जब कौनो हमारे कामे ना हो, का चली? हम तो हुआँ रहता ना, आजकल का माहौल बहुत गड़बड़ चलता है। मान लो कि कौनो मैटर वैटर करवाए दे तो, अबे हमका जानबो ना करे। मतलब हुआँ तो देख रेख खातिर हमका लिया चलता। बगलिए खड़ा रहबे, देखबे तो। चला ठीक है, हम देखत रहब, मगर जल्दी आया। ठीक है, चला। जान दुल्हनिया। हाँ बाबू। यहीं बैठ जाए। हाँ। यहीं से जानते हैं, बुला ले। ठीक है। और फोन करके चाहे उसे बोली बोल के कैसे बुला ले, हमसे यही बोलवा कुछ लुका जाता है। हाँ बाबू, जा ही पीछे लुकाई जा। हाँ, अगर नहीं देखत रहे दूर से आए ना। ओकरे बाद तू हमका सबके इशारा करू, कुछ बोल दिहू। ठीक है। बोल के बोली बोलू, ठीक है? ठीक है। बोली बोलू तो हमसे जान ले कि आ गया है। हाँ, हाँ, ठीक है। चल, चल बेटवा, चल, भाग चल। चल बाबू, चला। हुई, हुई करू बस एकदम। ठीक है, ठीक है। पहिले बताए होता तो गड़िया लै लीत, घर अब खड़ी है। असल में जल्दबाजी में बोला है ना। अच्छा। टाइम ही ना मेरे पास। चला ठीक है, भागे में आसान रहत। देखा पहुँच गया, ये आई, ये आई, बुलाया तो वहीं खड़ा रहा, अगर इधर रास्ता केहू भी आए ना, हाँ। बताया हमका, ठीक है? ठीक है, फोन कर दिया। फोन कर देबे, बाकी हम कहाँ यहीं बैठ जाई। बैठा रहा, यहीं आवत है। ठीक है, जा। 10 मिनट में। चलत गा हमका बैठाए के, अगर मार पीट खाया, अगर कौनो हल्ला गुल्ला बना त हियाँ से 9 2 11 होले, बहुत स्पीड में भागब, पकड़ ना पाइए केउ, और तू ही अकेले मार खाबे, हमसे ना मतलब है। हमका कौन फायदा बाटे बतावा, हियाँ बैठाए थी ना मच्छर काटत है हमरे। इतना देरी से लखत है, अबे अउबे ना भइन, का जनी कहाँ रहि गएन। फोनवो ना आके कि बताओ तक आवत ही कि ना, का जनी कहाँ रहि गएन। इतना मच्छर काटत है हियाँ। बहारो फूल बरसाओ, तेरा महबूब आया है। इतना लेट कैसे कइ दिहा आवे में? अब का करे, पैदल आवत ही ना, जैसे टाइम लग गवा। पैदल आवत है? तो हमार कपड़ा ना सफा रहा ने, दूसरे के कपड़ा मांगे तब आवत है। दूसरे के कपड़ा पहिर के आए हा तू? अब का करे, हमार गंदा रहा ने। अच्छा, तो और बतावा? और सब ठीक है। तो तोका हमका कैसे प्यार होई गो हमसे? इतना बजे बहुत प्यारी लागा था। अच्छा। तू ना करतू का? करी थी, काहे ना की, तबे तोका मिले बोलाए ही। बहुत भाव खाओ हो, हमार फोन करते काट काट देत रहो हो। हाँ, का करी, वो तनी टेंशन में आई रहे ना। अच्छा, बैठा फिर थोड़ा बतलाए लेवा जाए। बैठा। कब से, कैसे तू माने लागू हमका? अरे, वो तू जब से फोनो करे लागे ना, तब से हमका तोसे प्यार होई गवा। प्यार होई गवा? हाँ। सही में हमसे प्यार करत हो? हाँ। तो कब बियाह करबो? देखा, हम शादीशुदा बाटे, ऐसे मिलत जुलत रहे होए बस बीचे खाड़े। ठीक है, बीचे खाड़े मिलबू बराबर ना? हाँ। चला ठीक है। अब आए तो गा है, बाबू हरन का कैसे बुलाई, कवन जुगाड़ लगाई? चलत ही बुलावे, देखा जाए। काहे कू कू? अरे, केहू आगे पीछे होए तो निकल ले हियां से, नहीं केहू देख ले, दिक्कत होई जाए। अच्छा, ऐसे हियां जानकारी है तो बराबर का? अरे, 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 बाबू! भैया, का भा, का भा? ई कहाँ? का भा? ई का करवावत या? हमरा पतोहिया कहाँ है कि ई करता है इलू इलू है? अरे, हमका इन बोलाए रहे। बाबू। बाबू, ये नहीं, बहुत परेशान कर, कहाँ है नहीं? अरे, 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 राजा, अरे, राजा, राजा। बाबू, रुक जा। ए बाबू, एक हथवा तोड़ डाला चाहिए। उनका बोलावा, कुछ बतलाए क्या हमसे? छोड़ दे, छोड़। कहिए दम जब मार, मार, मारी बाबू, मारी। मार, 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 मार। नहीं है। बाबू। भाग, भाग चले होए। ए बेटवा। भाग चला देवर जी, भाग चला। निकल ले, भाग चले होए। चल, चल, चल बाबू, भाग, भाग, भाग जाए ना, तो भाग जाए होए। बताया कि छोटू कितना टाइट करना है? बस थोड़ा सा और कर दो बस, बहुत तेज दर्द होता है डॉक्टर साहब। रुका रहा भाई, हम सब देत ही तोका, इलाज कइ देत ही तो है। डॉक्टर साहब। हाँ। तोरे किहाँ छता नाहीं पड़ा बा? हमरे किहाँ वो जानता है, अबे नया नया खोले ही हुआँ। हाँ। हियाँ आइके हुआँ भाड़े पर रहे। अच्छा। तो वो सब हमका हटवाए दिहन हुआँ से। अच्छा, अच्छा। देखे ना आगे बढ़त ना। हाँ, हाँ, केउ आजकल जान दे, हाँ। जवानन केउ आगे बढ़त देख नाहीं पावत। तो ई बिना हम नया खोले ही अबे, एपा जौन है ना, हमरे पास ऑक्सीजन की व्यवस्था नाहीं ना। हाँ। तो एसी है ऊपर पे, ऊपर से आवा तो ऑक्सीजन मरीजन खातिर। हाँ, तो वो दर्द करता है डॉक्टर साहब, बतिये बाद में कहेला। अरे रुका, बेटवा। हाँ। एक ढक्कन तुरंत मारा, तब तक हम बांधत है। हाँ, तो हम बांधते हैं, ये बहुत तगड़ा मारे हैं, तोड़ डाए हैं पूरा। कैसे बेटवा, ये मारा पीटा गए, हम समझ कम पावत ही। अरे, लड़ाई हुई गई एक जने से। अच्छा, दारू उरू पिए रहा का? नहीं, हम ना पिए रहे। अच्छा, जे मारे सो पिए रहा। हाँ। एकदम से सही बात करता है हमका, लेकिन चोट चपेट बड़ी धाकड़ जनात है। अरे धाकड़ ना है, बस थोड़ा लफड़ा रहने की होई गवा। और सुना, हाँ। एक दिन भर में तीन दाईं पिए, तो है ब्लड जौन है ना, काम बराबर नहीं करता है, ये तो है ब्लड फ्री कइ दे दवाई। ठीक है। तीन ढक्कन मारे। ठीक है, एक काट दे, एक लटका के थोड़े रही। ठीक है, ऐसा हाथ होथ फैलउबे ना, तो ठीक रही। ऐसे देखा, ऐसे, ऐसे जब करबे ना, तो पूरा ऐसे, ऐसे होए। ई का पट्टी के का पकड़ाउबे, का बांधे के पड़े? एका ऐसे रहा जा, ठीक है, ऐसे हम पकड़े रहा ना। हाँ, साथे के रह रहे हैं। चलो, ठीक। और दवाई खाई दी नहीं? हाँ, डॉक्टर साहब। ठीक। और सुई उई सब एकदम रेडी है। ठीक है। ऐसा करा, इनका समझ ना पावता है, इनके ज्यादा चोट आई है। अरे डॉक्टर साहब, हमरे हो गया जुकाम, कोनो दवाई दे देता। एक ढक्कन हिम तुहू मार दे। ये वैसे? हाँ, एक ढक्कन दे देहन का एक टाइम। ठीक है, दे दे। दोबारा ना, हाँ? कब आवेगा? अब जा तू 3 दिन बाद आया। ठीक है, 3 दिन में आराम हो जाए? आराम हो जाए, लेकिन एक दाएं और आके दिखाई है। ठीक है। जा, जा बेटा, लिया जनका। ठीक है। जा। पैसा वैसा चाहिए? पैसा वैसा, अका फ्री मारे है का ये? तो अबे नया नया क्लिनिक खोले हैं, ठीक है? जा, ऐसे कस्टमर भेजा करे हमरे लगे, जा। ठीक है, ठीक है, चलते। हाँ, चला।